कहा थे उतर जा, लेकिन ले, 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 ले। मैडम जी, नमस्ते। नमस्ते। इतने लेट कहाँ थे, कहाँ गए थे? अरे मैडम जी, चड्ढी ना जुड़ा रही है। ये बस्ता टांगने की तरीका है? इसे पीठ पे रखो। ऐसे मैडम जी? हाँ, पीठ पे लगाओ। इतना लेट क्यों आए थे? अरे मैडम जी, लेट हो गया, मैं साइकिल गिर गई गड़ही में। साइकिल गिर गई? चलो ठीक है, बैठो बैठो, पढ़ाई में ध्यान देना, बैठो। हाँ मैडम जी। का हो, बतबू ना भए चला आया तू। तू तो बगिया में सोवत रहा कल भाई। शोर मत करो, आवाज बंद करो। ठीक है। मुंह बंद रखो। चलिए, कितना मुंह बंद रखो ना, मुंह बंद रखो। पढ़ाई में ध्यान देते नहीं, आवाज निकालते रहते हो। चलो हाजिरी लगाओ, हाजिरी बोलो। सूरज। Yes madam. Dharmendra. Yes ma'am. Nanu. Yes ma'am. Pramod. Yes sir. खाकर नहीं आए हो क्या? कदलू प्रसाद। नहीं आया मैडम जी। अबे नहीं आए हो? नहीं यार। तो यार कल मिला रहन, का जनी कौने इनारा में घुस गए रहे। इनारा में घुसा रहन, कल ये देखा तो अंडा उंडा बने खात रहन बढ़िया। वो बुढ़ाई दाए। पार्टी के रहे, मैं थोड़ा फेल बा। 10 जहाँ फेल हुई हैं, अबे अपने सबके साथ ही हैं। बच्चों, किताब खोले हो? हाँ। अपनी अपनी किताब खोल लो। निकारे यहाँ की तबीयत हो। वो तो है ना। का पढ़बू मैडम जी हिंदी? पहला पाठ हिंदी पढ़ो, ध्यान से पढ़ो। क से कबूतर। ख से खरगोश। ग से गमला। घ से घड़िया। अंगा से चरखा। चरखा पढ़ते हो? चरखा है? अंगा से चरखा होता है? हाँ, ये पढ़ते हो? किताब में ध्यान दो, पढ़ो। का यार, कहाँ के भी दूर है स्कूलवा? बस पहुँच गया है। उतरा कान का लदा है? यार बाप, थाने रहे ना। हाँ, उतरा। पढ़ा पढ़ा बुढ़ाई गए हम। का बताई, कक्षा 5 तक पढ़ लीन, लेकिन छठे से अटका अटका चला आवत है। अब चलता ही काली माई के दर्शन करी बेटवा। हाँ। आई, चला काली माई के दर्शन कर ली, के जान मिडिलिया से निकल जाई बेटवा। कौन तोहका सरकारी नौकरी मिले का है? अरे बेटवा, बुढ़ाई गए तो सरकारी नौकरी न पाऊ तो सफाई कर्मी में तो पाइल जाऊ झाड़ू मारे के। हाँ, तो चला, देर होता है, जल्दी गोड़ धोई चला। काली माई दर्शन कर ली बेटवा। ए काली माई, हमका जौन आटई अठवीं पास कर दे तू, बुढ़ाई गए तोहार दर्शन करत करत, हम पचवा छोड़ के छठे में अटका ही। हे देवी जी, हमका बुढ़ाई दाई कबो पास कर दे तू। पचवे से छठवें महले, अठवें तब हम पहुँचे लागी तो फेल हो जाई तो देवी जी। अच्छा, चला, देर होता है, देर होता है, हुआँ स्कूल में मैडम जी मरबो करी, चला जल्दी। रुक जा, बहार दे काली माई का, राजा राम मास्टर गणेशपुर के पढ़ावत हमका फेल हो गए। लेकिन आज तक पास ना भए। आज तक बेटवा छठे से अठवे में कबो न पहुँचे, कक्षा 1 के अक्षर देखी थे बस। तो कहा तो जल्दी चला, नहीं मैडम जी हुआँ बिगड़िए। अच्छा, चल। हाँ, पढ़बे लिखबे आवे ना, मनावत है, पास हो जाए। चला। पढ़ लिख ले। चला। गदहा एस लदा रहबे, लेकिन उतर ना सकते हैं। काय को उतर यार भैया, बाबू का बताई, आवत जात बेटा बुढ़ाई गए ना यार, पढ़त पढ़त बुढ़ाई गए। कहा कहीं उतर जा, लेकिन ले, ले, ये चल, ले। हाँ। उतरा। उतर गए। का मैडम जी सामान लाके हमका उतारे के रहा तो का? तू का तो उतरते ना है, का करी? वो का तो चला, चला। हाँ, तो बहुत सामान में का सर जी, नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। कहाँ गए थे? हाँ, ले आने का तरीका है? हाँ? इसे बाहर निकालो, बाहर निकालो इसे। उनका यहीं खड़ी कर दी। यहाँ बच्चे बैठते हैं, यहाँ लेके खड़ा करोगे? कहाँ जा रहे हो? इसे खड़े रहो। सजा मिलेगी तुमको। ये आने की तरीका है? क्या कर रहे थे? सर जी, का बताई हम, इतना दिन से पढ़त पढ़त हम आजो तक फेल हो चला जाता है। फेल हो गए ना, जब पढ़ाई में ध्यान नहीं दोगे तो फेल तो हो गए। आप आई हैं सर, हो सकता है कि आपकी पढ़ाई में ना फेल हूँ। तो बताओ, कहाँ गए थे? हाँ? सर जी, अभी अभी खेत से आ रहा हूँ सर जी, फिर स्कूल में आ गया हूँ। स्कूल में आ गए हो, नहा कर आए हो कि नहीं? ऐसे चले आए हो? ये आने की तरीका है? ऐसे आते हैं कोई पढ़ने? इनका 3 महीना हो गया, लेकिन आज तक नहाए ना। नहाते नहीं हो घर में? सर जी, नहा वाला ठंडी के मौसम चलता है, प्लस हमका पढ़ा पढ़ा के मिडिल स्कूल में हम लगभग हो गया 25 साल पढ़ा। अच्छा चलो ठीक है, मुंह बंद करो, बैठो, पढ़ाई में ध्यान दो। हाँ। ठीक है? और ये हुलिया बना के मत आया करो, कपड़े पहन के आया करो। हाँ, चल ठीक है, अब कपड़ा पहन के लेबे करब। का मैडम जी, नंगा है यहाँ का? अरे नहीं, ये क्या पहन के आए हुए हैं? पैंट वैंट नहीं है, स्कूल का ड्रेस नहीं है, जो दिया गया है वो पहनते क्यों नहीं? कहा थी पढ़ाई लिखाई छोड़ दे, लेकिन बुढ़ाई जाए तो पढ़ता है। ए, क्या था? ए, चलो ठीक है, खोलो मत, बैठो, खोलो मत, बैठो, बैठो, बैठो। मैडम जी, ना, ना, यार, दिमाग ही खराब कर रहा। हमें लगे ना बैठ, जा। इनका दूरी बैठावा। ए, अच्छा। यहाँ आओ। कहाँ, कहाँ है? यहाँ आओ, हम तू बैठी थी, 2 मिनट। सही। कतने नाला है का? हाँ? कतने नाला है का? भुला गए यार, तबे हे बच्चों टांगी। हमारे में बा यार। ले, ले, निकाल तब। निकाल। का पढ़ा था अभी? हिंदी। हिंदी। अपने ना का? No, no, तो कहा ना, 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 का पढ़ा? हाँ, सर। हम पढ़ा था, क्या बोला था? बहुत तो हो गया, हो गया था, फेले हो थे तुम। दिमाग हमारा दिन खराब की है। हमका यार नींद आवत है ना। फेल हो जाए, लेकिन इंग्लिश बोलत नहीं। इंग्लिश ना, नो एडमिशन, नो परमिशन में भाग जाएंगे थे। ओका समझाउन चाहिए, अब जा कुछ ना बोलत है English. You are done go. समझाउन चाहिए। इंग्लिश जानता हो, लेकिन फेल हो गया थे। फेल हो जाए थे, हमेशा कहे का। ये इतना शोर क्यों मचा रहे हो? इतना शोर क्यों मचा रहे हो? आराम से पढ़ो ना। ये मैडम जी लड़ाई का कारण थी। अच्छा, आवाज नीचे करके बात करो, इतना तेज क्यों बोलते हो? तो बोल दी। तो कहाँ इंग्लिश में मतलब करा थे तो? जो कल काम दिए थे, उसे सुनाओ। जो कल पढ़ाए थे, उसे सुनाओ। तो का मैडम बुला तुम जा। सुनाओ। चलो पहले आप आओ, आपकी आवाज ज्यादा तेज है। आप आओ, चलो। बात सुनाओ। जा मैडम, बोलाओ तो। हम जा रहे। हाँ, चलो सुनाओ। बात सुनाओ। फिर घुसुर घुसुर कर रहे हो। कहाँ कबूतर उठो। ना रह गया। उठो। भाई, ये था क्या? कहाँ लग गया? उसको मारो, नीचे करो। अभी दो डंडे पड़ेंगे ना, तो ये सब याद आ जाएगा। इस तरफ चलो, इस तरफ। वो कहती कहा तुम यहाँ, ये कहता है। इधर आओ। सुनाओ, जो कल पढ़ाए थे वही सुनाओ। भाषा, भाषा? हाँ, सुनाओ, क्या पढ़ाए थे कल? वो तो सर जी आप पढ़ाए रही, काका, काका। हाँ, तो सुनाओ। तो सब तो सुनाई दिया। हाँ? हाँ? अरे सुनाओ, कुछ तो सुनाओ। दमा में कबूतर। हाँ। खमा में खरगोश। थोड़ा धीरे बोलो, इतना तेज क्यों बोल रहे हो? ग माने गदहा। गदहा नहीं होता है, गमला होता है। हाँ? गमला होता है। घ माने घड़ियाल। घड़िया नहीं, घड़ा बोलो। घड़ा? हाँ। उनका ही घड़ियाल। और? हाँ? च माने चमड़ा। चमड़ा? हाँ। तो च माने चमड़ा होता है कि चरखा होता है? अरे, चरखा, चरखा, सर जी। ये पढ़ के आए हुए हो? चलो बैठो, बैठो, तुम्हें कुछ नहीं आता, तुम फेल हो जाओगे। तब पासे हो जाता है। अनिया, पहले उनका लग जाता है। बहादुर, चलो सुनाओ जो कल पढ़ाए थे। जा सुनावा, जा। हाँ, जा। जा, तोरो दूसरे धीरे। सब कुछ मैडम जी, हमका तो का सुनाए है? जो कल पढ़ाए थे वही सुनाओ। क्या पढ़ाए थे कल? इधर आओ, इधर आओ, इधर आओ। हाँ, सुनाओ, सुनाओ। सुना दो। रास्ता उठा के चले आते हैं मुंह बना के, नहा धोकर नहीं आते। का मैडम, नीक ना लगी त? नहीं, बहुत नीक लग रहे हो। ई मैडम जी, गधे जैसे शक्ल बना के। चलो ठीक है, पढ़ाओ, पढ़ाओ, पढ़ाओ। अभी छुट्टी होने की टाइम हो रही है। ये क्या लगाए हुए हो? निकालो इसे। ए पढ़ाए थे? ए पढ़ाए थे? हाँ, ये मैडम पढ़ा रहा हूँ। हिंदी पढ़ाए थे। अच्छा, हिंदी। अ से अनार। अनार नहीं पढ़ाए थे। हाँ, तो? का पढ़ाए थे, का? अच्छा, का से कबूतर। हाँ, पढ़ो। क से कबूतर। किताब ऐसे नहीं मोड़ी जाती है, इसे ठीक से पकड़ो। और क से कबूतर, ये ओकरे बाद का है? इनसे क्यों पूछ रहे हो, हैं? इनसे ग माने गट्ठर। तुम बंद करो मुंह, मुंह बंद करो अपना। ये हो तो अपने सुना लेते हैं, उनका मुंह बंद रखो। ये हम बन जाएगा। चलो ठीक है, किताब रखो। हाथ रखो। सुना दी मैडम। हाथ रखो, हाथ रखो, ये वाला रखो। ठीक है मैडम जी। रखो। कोई कल दे दो। चलो बैठो। चलो सूरज, तुम आओ, सुनाओ जो कल जो कल दे रहे हो, ओकर नाम। सामने ठीक से खड़े हो पहले। हाँ, बोलो। जो कल नाम दे रहे हो, ओकर नाम है। हाँ। उनका कहानी याद है। कहानी? कहानी तो हम पढ़ाए नहीं थे। उनका कहानी याद है। कौन कहानी याद है? आलू कचालू। चलो सुना दो। आलू कचालू बेटा कहाँ गए थे? बंदर की झोपड़ी में सो रहे थे। बंदर ने लात मारी, रो रहे थे। मम्मी ने प्यार किया, हंस रहे थे। पापा ने बस करो, बस करो, बस करो, बस करो, ज्यादा हो जाएगा, बस करो। और जो कल पढ़ाए थे उसको याद कर लेना, ठीक है? ठीक है। ठीक है, ये कहानी मत पढ़ाना, इसे बाद में पढ़ाना। जो काम दिए हैं उसको याद करो, उसको पूरा करो। ठीक है। ठीक है? ठीक है। चलो नानू तुम। No, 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 no. खास नहीं मैडम। कल क्या पढ़ाए थे? गिनती। यही एक ही बात सबको बताना पड़ेगा। गिनती। गिनती पढ़ाए थे? हाँ। कि हिंदी पढ़ाए थे? गिनती याद एक ही बात सबको बताना पड़ेगा। गिनती याद है बस। क्या पढ़ते हो तुम लोग? मैडम, ये आप कह रहे हैं, लेकिन हम ये स्कूलों से गए ना, चला गए मैच खेले। जरूरी था? हाँ? मैडम जी, जो काम दिए थे वो नहीं याद किए, मैच खेलने चले गए। मैडम जी, कल याद हो जाएगी। कल याद हो जाएगा? हाँ। तो आज क्या पढ़ाओगे? आज सुनाओ। गिनती। गिनती? चलो ठीक है, सुनाओ। एक, हाँ। दुई, हाँ। चार। चार? नहीं, चार। तुम चुप रहो, मुंह बंद रखो। तुम आवाज क्यों निकालते हो? मुंह बंद रखो। वो पाँच पढ़ाया था मैडम जी। पढ़ाने दो इसे। तीन। हाँ। दुई। दो होता है? ये पढ़ते हो? हाँ? थोड़ा आके चले जाते हो, काम धंधा कुछ करके आते हो कि ऐसे आते हो? हाँ? मैडम जी, याद कर ले। याद कर लोगे? हाँ। मैडम जी। मैडम जी, ई दो दो हो जाए, खा पी के मजबूत हो जाए, पढ़ लिख के ढेर हो जाए। हमने आपसे पूछा क्या? जो आप बता रहे हो, पूछा क्या? जी सर, ना बोला। तो आवाज नीचे करो। ना बोला सर, ना हाँ, बोला। मुंह बंद रखो। हाँ, मुंह बंद। चलो तुम बोलो। ना बोला। बोलो। मैडम जी, कल याद हो कल याद हो जाएगा? हाँ। तो आज खाना खाए हो ना? हाँ। तो कल मत खाना, ठीक है? याद करने रहना, सारा दिन सारी रात याद करना। ठीक है मैडम। ठीक है, खाना खाओगे? ये खा खा करके ना ये पेट निकल आया है। मैडम जी, भूख लागे तो खाबा। तो पढ़ाई कब करोगे? संझा की। संझा करोगे? हाँ। कल सुनाओगे? हाँ। पक्का? पक्का। चलो ठीक है, पहले हाथ रखो, हाथ रखो, ऐसे नहीं जाने दो। अरे, तो कला कर रहा है, कला कर रहा है। मारी उसे क्या? मैडम जी, चोट हाथ रखो, हाथ रखो, हाथ रखो। ये क्या लिए हो? हाँ? ये क्या लिए हो? क्या लिए हो ये? इसको नीचे रखो। जहर लगे करके चलते हो, हाँ? किताब रखो नीचे, हाथ रखो। कल याद करके आना, ठीक है? चलो ठीक है, बैठो, बैठो। No, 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 no. Pramod. No, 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 no. सोने आते हो कि पढ़ने आते हो? मैडम जी, सोवा कहाँ है? काहे मारा था? मैडम जी बुलाती हैं। No, no, no. Madam जी बुलावत हैं, काहे सोवत है? अरे, रतिया में ना सोए रहे, नींद ना आते। कापी न ले जा, सुनावा। काहे हमका मैडम जी बुलाओ? पता नहीं। कापी लग गई? ले, आपका कट किया। हाँ मैडम जी, का हुआ, काहे हमको चलो सुनाओ, जो कल पढ़ाए थे वही सुनाओ। यहाँ क्यों नींद रहे हो? सो नहीं हो क्या? हाँ? सोने आते हो यहाँ? मैडम जी, रात में पानी बेरावे चला करे खेते में। पढ़ने आते हो कि सोने आते हो? अरे, नींद लाग गई मैडम जी। घर में कोई नहीं है क्या जो पानी लगाते हो खेत में? नहीं मैडम जी। चलो ठीक है, पढ़ाओ, सुनाओ जो कल पढ़ाए थे। ये क्या बार बार पलट रहे हो? ये क्या है? ये सुनाओ। हेरत ही जौन पढ़ा। हाँ, तो यही तो है, सुनाओ ही। ये कापी मोड़े नहीं जाती किताब, खोल के रखो, अच्छे से सुनाओ। क्या पढ़ाए थे कल? वही क्या लिखा है मैडम जी? अरे, जो कल पढ़ाए थे वही सुनाओ, हम क्या बताएं? कल पढ़ाए थे ना, सुनाओ। No, no. ये हाथ नीचे रखो, सुनाओ, सुनाओ। आ से अनार। अनार पढ़ाए थे? ये कौन मात्रा है मैडम जी? अनार पढ़ाए थे? हाँ, हिंदी पढ़ाए थे, हिंदी पढ़ाओ। हिंदी ही पढ़ाओ थे मैडम। का खा गा घा पढ़ाओ, ये पढ़ाए थे ना? चलो ठीक है, जो याद है वही सुनाओ, सुनाओ। इधर उधर क्या रख रहे हो? किताब में ध्यान दो, जो याद है वही सुनाओ, बोल तो रही हूँ। हाँ? पहाड़ा सुना दी मैडम। पढ़ के नहीं आते हैं? घर में क्या करते हो? घूमते हो? गुल्ली डंडा खेलत रहे मैडम। गुल्ली डंडा खेलते हो? पढ़ना जरूरी नहीं है? पढ़ोगे नहीं तो आगे बढ़ोगे कैसे? गधे के गधे रह जाओगे। मैडम जी, पांच बार नौ फेल हुआ। तू का बिचवा में बोला था? पहाड़ा सुना दी मैडम जी। ये अंगुली क्यों फोड़ रहे हो? हाथ ठीक से करो, सीधे रखो। पहाड़ा सुना दी मैडम। हाँ, सुनाओ। दुई कै दुई। हाँ। दू दूनी चार। हाँ। दू तिहाई छः। हाँ, सुनाओ। दू पचे 15। पचे 15 होता है। दू तिहाई छः ना? हाँ। दू चौक, दू चौक। 18। दू चौक आठ होता है, आठ होता है। हाँ? आठ। ये पढ़ते हो? दू चौक आठ। हाँ। दू नौ 18। दू चौक आठ, दू नौ 18 होता है। हाँ, ये याद करते हो? आगे से सब याद करना, ठीक है? ठीक है मैडम। ठीक है, किताब रखो, इसे इधर रखो। हमारी किताब ये। हाँ, रखो, ऐसे थोड़ी जाने देंगे। हाथ रखो, हाथ रखो, धुलाई होगी, ऐसे थोड़ी मैडम जी, मारा जी। नहीं मारेंगे, तभी याद करेंगे। मारिए तब, मारिए। तुम क्या यहाँ प्रसाद लेने आए हुए हो? चलो उधर, तुम यहाँ पे सफाई रखो। ए गुरुजी, हमका बोलाई, तो बोलाई कि चुरावा। हाँ, चलो उधर चलो, उधर चलो। हाथ रोको। ले, मैडम जी, मारा जिन, मुर्गा बना दे। ले, ठीक है, ले, ठीक है। चलो, मुर्गा बनो, मुर्गा बनो, मुर्गा बनो। जब मुर्गा बनने को बनो। बन, बन, हाँ। मुर्गा बन, मुर्गा बन, मुर्गा बन, मुर्गा। मुर्गा बनो। चलो, बैठो आराम से। चलो, हो गया? चलो, ठीक है, चलो, चलो, बैठो, बैठो, आगे से याद करके आना, ठीक है? एक ठीक। कहाँ याद रहा? बहुत सुनाया जाता है। भैया, मुर्गा बना। अभी कैसे पास हो जाए पेपर? धर्मेंद्र। जी मैडम। चलो आओ, सुनाओ। जो कल काम दिए थे, याद है? जो सुनाए थे कल, जो पढ़ाए थे, याद है? क्या पढ़ाए रहे? क्या याद करे हो? कल क्या पढ़ाए थे? ध्यान कहाँ था तुम्हारा? हाँ? कबड्डी खेल रहे मैम जी। कबड्डी खेल रहे थे? हाँ। पढ़ने में ध्यान नहीं देते हो? दी थी मैम जी। तो याद क्यों नहीं है? जो याद है सुनाओ। पढ़ने आ जाते हो, हाँ, पढ़ने आ जाते हो, पढ़ते नहीं हो, घूमते हो। मैडम जी, गिनती आया है, याद है। हाँ, सुनाओ, गिनती सुनाओ। एक, हाँ। दुई, हाँ। चार। चार होता है? चार होता है कि तीन होता है? हाँ? हाथ क्यों लगाते हो? हाथ क्यों लगाते हो? तीन बोलो। तीन। हाँ। चार। हाँ। छह। छह होता है? बीच बीच में छोड़ते क्यों हो? हाँ? मैडम जी, बीच बीच में नहीं। भुला जाते। कैसे भुला जाते हो? खाना नहीं भुलाते हो? नहीं मैडम जी, ओका याद रहा। याद रहा था? अच्छा, खाने के लिए याद रहता है, पढ़ने के लिए नहीं याद रहता? हाँ? तो पढ़ोगे कैसे तुम? जब पढ़ोगे नहीं तो आगे बढ़ोगे कैसे? यही आलू प्याज बेचते रहते हो। मैडम जी, वही हमका ठीक है रहा थे। आलू प्याज में? तो ठीक है, वही काम करना, कल से स्कूल मत आना, ठीक है? हम तो बजरिया में आलू बेचत रहेन, कल ये देखे। काम बढ़िया है। लोहिया नगर में है। लोहिया नगर? हाँ। हम अंतुम देखे रहे। हाँ। पढ़ाई नहीं करोगे? कर देना। कर दिया? तो पढ़ने आते हो तो पढ़ाई में भी ध्यान दिया करो। मैडम जी, जौन बताओ था, गोली खेलते हैं। गोली खेलती? चलो ठीक है, कल उनको हम बताएंगे। ठीक है। उनकी पिटाई करेंगे, अच्छे से धुलाई करेंगे। ठीक है। तब ठीक हो जाएंगे। अब तुम जो पढ़ रहे हो, इसे पूरा याद करके आना। जी मैम। ठीक है? चलो ठीक है, हाथ रोको, पहले प्रसाद दे दें। लो, दूसरा हाथ रोको। और एक है, घड़ी लगा के आते हो? जी मैम। घड़ी देखना आता है? हाँ, घड़ी देखने आता है। कितने बजे हैं? मैडम जी, 48 बजे था। 48 बजता है? 48 बजता है? आज हम पहली बार सुने कि 48 बजता है। हाँ, 48 बज रहा है। ठीक से देखो कितना बजा है। मैडम जी, 48 होके 5 बजे था। ठीक है बेटा, बहुत पढ़ाई में ध्यान दे रहे हो। लो, लो और जाके स्थान पे बैठ जाओ। बच्चों, जो जो पढ़ाई हूँ ना, उसे याद करके आना, ठीक है? ठीक है। जो काम दिए हैं उसे पूरा करके आना और याद करके आना। ठीक है। ठीक है? और आगे से सोना मत, ठीक है? यहाँ सोने मत आना करो। अगर सोना है तो घर पे सोकर आया करो, ठीक है? ठीक है मैडम। हाँ, बोलो। कल मुर्गा बनाएंगे? मुर्गा नहीं बनाएंगे, याद करके आना तो मुर्गा नहीं बनाएंगे, नहीं तो मारेंगे। कल मुर्गा बनाइए, हम तो यही खा लेंगे। यहाँ मुर्गा खाने आओ, पार्टी है? हाँ, पढ़ने आओगे कि पार्टी करने आए हो, एंजॉय करने आए हो? मैडम जी, आप लोग खाइए। हम पढ़ने की बात कर रहे हैं कि यहाँ आकर ध्यान से पढ़ा करो, पढ़ाई में ध्यान दो, तभी आगे बढ़ पाओगे, नहीं जहाँ के तहाँ रह जाओगे। रात दिन, रात दिन पढ़ाई करो तो कैसे नहीं होगा? रात दिन एक देखा करी बस। देखा नहीं, पढ़ना चाहिए, पढ़ना चाहिए, जब पढ़ोगे तभी होगा। मैडम जी, रात दिन पढ़ाई कर तो सोउब कब? अरे सो लिया करो ना, टाइम निकाल के पढ़ाई कर लेना, उसके बाद सो लेना, सुबह उठना फिर पढ़ना, नहा धोकर स्कूल आना। ठीक है। ठीक है, चलो ठीक है बच्चों, अब इतना पढ़ा दिए हैं, इसे याद करके आना, आज छुट्टी है, ठीक है? मैडम जी, अब ऐसा तो है, ना दूसरे मैडम। अच्छा चलो ठीक है, आवाज नीचे करके बोलो, ठीक है? पढ़ाई करना, हम पास कर देंगे, ठीक है? हाँ। हाँ। मरवाई की ये मिल जाए। हाँ, हाँ, मिले, मिले। ठीक है। सफाई कर्मी की नौकरी मिलेगी। ठीक। पढ़ाई करोगे तो पास कर देंगे। ठीक। मैडम जी, अंतुम एक ठौरा लड़की का लव लेटर दे रहे हैं मैडम जी, मारा। हाँ? हाँ? लड़की के चक्कर में रहते हो? हाँ? तब नहीं आएगा, कुछ नहीं आएगा, ऐसे घूमते रहोगे रास्ता तान के। का करी अब? पर मैं कहानी काहे काम का बिगड़वावा थे आप? हमका लड़की का चक्कर छोड़ दो, पढ़ाई में ध्यान दो। लव लेटर जाएगा यार। चलो ठीक है, हाँ, चलो ठीक है, जो किए हो किए हो, अब आवाज मत करना, ठीक है? हाँ। अब बोरिया बिस्तरा बांध लो, स्कूल से घर जाओ, अपने अपने घर जाना, हाँ। कहीं इधर उधर मत जाना, ठीक है? मैडम जी, सीधा करो। चुरा लेंगे। चुरा लेंगे, चलो कल मिल जाएगी। मैडम जी, काय का आई जा। हाँ, चलो ठीक है, रास्ते में ले लेना, उसे घर चले जाना फिर। उन्हें बाद हम इनके घर हम हाँ, चलो ठीक है। तोड़ ले भाई। हाँ, चलो ठीक है, जल्दी से इसको बंद करो। मैडम जी, हमार देखा बोरिया ले आया था। ए बे, हमार बोरिया? इसमें कुछ नहीं है। क्या यार? इसमें कुछ नहीं है, खाली कॉपी है बस। जाई मैडम जी, हाँ, लो, छुट्टी है? हाँ, छुट्टी, चलो। चलो, इतना पढ़ाती है, नमस्ते करने का ध्यान नहीं रहता। नमस्ते मैडम जी। हाँ, नमस्ते मैडम जी। नमस्ते, नमस्ते। चलो, ठीक है, चलो। अपने मैडम जी, ये मार दो इसको। चलो, चलो, लेकर चलो। बोलता है कि जहर की दवा है। हाँ, चलो। जय राम जी। हाँ, चलो, चलो, ले चलो। अरे, हुलिया बना के मत आना, ठीक है? हाँ, हाँ, हाँ।